भैया, आज हमरे बेटवा क हल्दी हवै और कौनो चीज के कमी ना होए, चाहे तेल मसाला कम होए, बताओ और मंगाई देई। देखी है मशरूमवा कैसन बा, एतना क्रिस्पी बनावा, सब खाए के कहई हाँ। अरे वाह, बढ़िया त बा, खूब नीक के कुल बनाया, कौनो चीज के कमी ना होई पावै। ए बेटवा, इहाँ आवा। ला भैया, धई दे। हाँ मम्मी, बोला। कहत हई पनीर टिक्का और पनीर तवा मसाला और मशरूम चिल्ली, मशरूम क्रिस्पी कुल रेडी बा ना? हाँ, सब आइटम रेडी त बा। अच्छा ठीक बा, पनियो पूरी कुल रेडी रखा, नूडल्स सब। कुल रेडी बा, तनिक एका खाए के देखा, टेस्टी बा कि नाहीं। हाँ, मंजन करबे नाहीं करता, ये नदी की गाड़ू हमें खियाई देबा। आज मुँह धोए ही। हाँ, आज बीड़ी नाहीं पिए रहे आज। बीड़ी नाहीं पिए रहे, सोचत ह वैसे मम्मी खियाई देई। तोरे पापा कलाम केहू के जूठ नाहीं खाई, जनबे करत है। हाँ। झट्ट से मुँह में झलका होइ जात है। सही कहा। केतना बढ़िया खाना बनवत है ना। हाँ। विकास भाई की बात ही अलग बा। अरे, त यही बरे तनिका बुलावा जाते, मुगरा क सबसे टॉप कारीगर है। हाँ, गए हैं, मुँह में एक लोटा पानी आए रहा, थुकाए और यहाँ हम कहे पहले खाइन लेई, लेकिन हम कहे ना तो रिश्तेदार पहले खाई लें, पहले वहीं भर लेई। और का, और? हाँ, कम होइ जाए, वहाँ तब बेइज्जती होए आपन सबे करना। हाँ, सही कहा। ई कहत है बेटवा ना, हाँ। फोन ओन लियावा दा, लगावा समधिन के पूछी, का होता ओहर? ला पूछा। हाँ। लगावा त ही, रुक जा। लगावा। देखी मैं हल्दी उल्दी होता ना होत होई त इहीं बोलाई ले आवत जाई, कह दे पतोहू क अपने हल्दी उल्दी। खाना पीना त कुल बनतई बदा। बोला, बोला। जाम बतियात ही, तू का सुनबे? सोचत है मेहरारू का बात सुन ले। हाँ, हटा जल्दी से। बड़ा आनी है ना मेहर बसई होए। बेहबल भाई हन, फोनौ ना उठावत हन। हाँ, तुहूँ कुछ न कुछ होते होए, सब बिजी होए। हाँ, हेलो समधिन। हेलो। हाँ, का होता? का होई, बैठवाई भवा बा। अच्छा, बैठवाई कहे, आज हल्दी है, पतोहिया क हल्दी उल्दी मनावत जा। हरदी नाई, फरदी मचाउब, हमरे पैसा हइये नाई बा, जानतई बाटू। अब कहाँ से इतना खर्चा करबई हम? अरे बहिनी, तोहे बतावई चाहे, बतावा, हमरे खानदान का पतोह हवई, हम सब इतना 500-600 मनई के व्यवस्था करे हई, मार आइटम पाइटम स्टार्टर इतना बा कि मनई गिनती भुलाई जइहीं। और तू मैं कुछ करौते नाई हो। एक काम करा ना, तू अपन बिटिया और हमार पतोह लिया के चली आवा हमरा हियाँ। हे देखा समधिन, तोहरे पास पैसा बा, तू पैसा वाली हऊ, अपने बेटवा के हरदी करा चाहे मेहंदी करा, हम कुछ न करब, डायरेक्ट उहे मंदिरे में बियाह करब बस। नाही बहिन, हमरे हियाँ नात रिश्तेदार सब कहीं फोटो वोटो देखी त का देखउबे। एक काम करम, गाड़ी भेजत ही ड्राइवर के अपने, तू चली आवा लियाई के। हाँ ठीक बा, भेज दे तब। हाँ ठीक बा, भेज देत ही। और ड्राइवर से कह देत ही साड़ी ओड़ी ले जाई, हमरे पतोहू के पहिनाए के बढ़िया के लियाई के आऊ। हाँ, भेज देबू त पहिराइन देबई। चला ठीक बा। गहना गुरिया बहिना भेजब, ललचाही हैं, मार देइहीं त होई गया। भैया खूब निक के बनाया ना, मूंग दाल हलुओ रेडी बा? हाँ, चला तब बढ़िया बा। चली देखी और ओहर का हो, तैयारी होई गई कि नाई। हे बेटवा, हाँ। जा उ दुल्हनिया के हियाँ गाड़ी घोड़ा बा ना, जानता है गरीब है। हाँ। हम सबे दहेज दहेज त लेत नाई है, लड़की अच्छी मिल गई, हम सोचे बियाह कई लेई। हाँ। त उनकर हियाँ हल्दी नोल्दी नाई मनाई जाता, त हमें अच्छा नाई लगा। तब अपने हियाँ देखा त इतना होता, उनकर हियाँ कुछ नाई। हला ला गाड़ी के चाबी, जा जल्दी से लियाई के आवा। ठीक है चाची, जा तही लेके आवत। हाँ जा, और अपने भौजी से ना, हाँ। साड़ी ओड़ी मांग लिहा, पियर का कुल निकाल के रखे और गहना गुरिया कुल लेहे जा। ठीक है। पहिनाए खूब निक लियाई के आया। ए भाई, ये कुल तैयारी बान बढ़िया से? हाँ, तैयार बाटे। हाँ, ठीक बा। कैसन तई पहटत रहे गड़िया? का करी, गड़िया में हिल जाए, कई दिन न पता चले, न डीएल बनवाए हा, न कुछ, डंडा परै लागे। केकर फोन आवत, उठावा, देखा। केहू आओ रास्ता में होए, रास्ता बतावा, देखा। हेलो। छिम्मी उम्मी देखा, छोले रहत जा। हे चटनी मटनी यहीं का फेंका बैका धरत जाओ हर अच्छे से। गाजर और टमाटर कुल एक मिलाए देत गा। देखा, लापरवाही काम में ना चाहे। का विकास भाई, ऐसे करबा? लागत चोंडा तोहरा छोलनी डलावे के पड़े, खरचोल दई बाल नया आई जाए। उन्हें नेडे हैं। हाँ, तब खाना लेकिन बढ़िया बनवत हन, तब आई बोलाए है। अच्छा लागत हमें खुद ही कुल हटावा गोरुक नाई दे। अब आवत हन समधिन, उनकरे सामने ही कुल ऐसे अच्छा न लागे ना, देखी ही त। हाँ, अनुरगवा। हाँ, अम्मी। यहाँ आव। ई गेंडा से कैसा तोरे गाड़ी जना हरदी लगी जात, बैठ। का भा वो? कहत है ना, तोर मेहररुआ आवता। हाँ। अउबे बियाह नाई भा रे, उछा जिन आगे पीछे। एक दाएं देख लेबो का? हाँ, देख ली है, लगाई ली है हरदी उर्दी। हाँ। लेकिन रे उछा जिन, सब कहें का बेटउआ छिनरा आया। नहीं, नहीं। बियाहवा तब तो होता ही बनकरे संग है। हाँ, ई बात। हाँ, करिए कावर बेटवा के हमरे अच्छी मेहरारू मिल जात और का चाहे। हाँ, ना? हाँ। कहत ही बेटवा, कौनो चीज के कमी ना होई पावे, देखा। सामान एक एक खिलाई आई ही, जान। हाँ, ठीक बा, तोहरे ऊपर भरोसा बा बढ़िया से। इन्हें सबके ध्यान दिए, हलवाई समनिया चोरावत हैं। नाही, देख, बहुत हलवाई चोरावत हैं, लेकिन ये नाई चोरावत हैं। एक मारा त इनका बुलाए है ना, अम्मी। हाँ, ई त बा बढ़िया। नहीं देखी था, तेलवा मसलवा कुल दाब लई जात हैं। हाँ, हाँ। देखा नाई, कजुइये बदाम मूंग दाल खेलुआ में बहकाए कुल लई चला गरा हैं। हाँ, ई बात, ई तो तबे तो उन्हन के नाई बोला, चोट्टा होत हैं सब। हाँ, हाँ। हाँ, एक जने तो लंगोटा में बांधे ले रहे हैं, कहे हाइड्रोसील है। हम कहे, "देखी, इतना बड़ा निकाले, 1 किलो काजू बांधे रहे हैं।" हाँ। हाँ, लेकिन घरे से केहू कुछ लई ना जाई पावत जब तक तू बाटे। हाँ, और का, हमें चेकिंग करके तब भेजी था। हाँ। और नीचे सोफा के लगे जहाँ बा, सजवाई जवाई दे, वहीं दुलहिन क हल्दी लगे। हाँ, हाँ। हाँ, और समधिन अमधिन के खूब खातिरदारी किहे ना। हाँ, हाँ। अब उनका सौतेली आऊ, हाँ। उनहु सब त देखे हम केतना कह दे अपने पतोहू बिना। लेकिन उन सोचिहीं इतना बड़े घर में कैसे शादी हुई। और का, और उ कंटैनिया जवन तोहे नहीं याद है, हम कलुआ से बियाह ना करब। हाँ, हाँ। हाँ, एक सरकारी नौकरी मुँहे फेंक के मारब ना, दौड़त की करिहीं। हाँ, सही बात। हमार बेटवा खुदई लाखों में एक बा। हाँ। चला ठीक बा, जाई देखी गहना गुरिया निकाली। आज जमत ही ना। हाँ, तू तो रोजई जमत है। हाँ, एक तो करिया काबर, ऊपर से तो ऐसन कपड़ा पहिन लेत है और बरई लागत है। ये पेटवा तनी निकलब, कैसे करी? चला अब होई जाए, अब नौवा लाग बा त अगले महीना ला। ओए मम्मी, तहूँ मजाक करत है। पेटवा आए खुदई पचाई दे। चला, अब आवत बात, हाँ। तुहिन पसंद करू है, तबई करत है उसे। ऊ तो ठीक बा, लेकिन अउतई मन मेहर बसा जिन होइ जा, कुही कहे रही। नाही, तोहार बात मानब कि उनकर बात मानब? ये घरे में हमार चला बा, हमरा ही चले। ठीक बा। हाँ, नहीं त ऐसे मुँह में भरी देबई। अरे, जाए दी। चल, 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 तैयारी कर कुल चीज का। आओ, देख ले तनी। चाची, चला, यही वाला घर है, हम चलते ही। अरे बाप रे बाप, ई तो तीन तल्ला के घर बाटइ। तोहई कहत रहे बियाह कइल, बियाह कइल, कहत हन गरियवा से ना करबै। अरे मोरे बाप रे, हेरा। का रे मम्मी, पगलाई गई है का? बेइज्जती करउबे? तोहई तो कहत रहे रणऊ बियाह कइल, बियाह कइल, कहत हऊ करियवा के संगे ना करब। देखू केतना चार तल्ला के घर बाटइ, रोडे बा, सड़के पे, उहो बजारे में ऐश कर तू। नाही त पगलान रहू, एकर रणकटे के बियाह करत हइन, यहीं राज करे राज, देखू। घर वाला की चाटब का, इही के नाते करियो से बियाह कइ ले आइत। न सरकारी नौकरी भी ना जनतू। त हम का करी? 10 लाख महीना कमात है, राज कर तू। अच्छा, इहे हमें कोसत रहू हरदम। नहीं, इनका तो देख के हमार जीव जरत है। सब खाई गया के, इनकर माई बाप जन्मते मर गयन, खाई के हम बैठ गइन, और हमरे जिए पे ठोक के गयन, लब होगा। कितनी नीक लागत ना मम्मी। अब तवने पे इनकर बूढ़ा साड़ू पठाई दिहिन 9000 के पहिने बिना, सजी हइन, चला। कन्नी के हाथ से हमरे मुड़े पे चूरे बिना। ए, त चलबो करबो कि नरियम बैठबू, चला। जाए के मन नाहीं कहत हमार, करेजा जरत हमार देख के इनकर। चली जा तू, तू चली जा। हाँ, तै तो वही साइड बोलबे, जैसे लागत ओकर सवत बनबे का। चल, उ गई। देखत हो कितना बढ़िया घर दुआर बा। हाँ मम्मी, बढ़िया तो बा है, ये नीक लागत है। भाई नीक लागत है। अबे देखबू तीन तल्ला के ऊपरा बाटे, तब देखबू कितना बढ़िया बढ़िया कमरा बाटे। जाई तब से हम देख आई, तै बैठी रहू। जहीं देखो छुछमाछर होबू का? इनकर महतारी क्या देखा? मीठा पानी, दू दू मिठाई, बाप रे। ला खा, तहार बुढ़वा भेजे हैं तोहर बिना छेना। ला भर ले। नहीं मम्मी, हम ना खाबै। नहीं, भर ले तू ना। वैसे तो बहुत ललचत रहू कूद के दौड़ी आऊ साड़ा पहन के पियर के। ताई खो मम्मी, ताई। रो नहीं तो हम खाबै, हमार करेजा खुदे जलता, इनकर छेना छेनी खा, भाग बउर। रुक जो, हले ई खाई ले। ई कवन मिठाई हो रही है? का जनी कवन मिठाई या, एक काम कर, पर्स वर्स ना लिया है का ताई? अच्छा बरा, तू सब खइबा सुनत है, अपने बुढ़िया से बताए न का रंडी। हट, जाए दे, रड़कट। का रे मम्मी, घरे के नहीं है, यूं गरियावत है। जाए दे, तो हमारा जीव जरत है, वैसे लिया के चली आए इनका। खातुन महंथरा खा रखत बा है छे। तोहार जीव जुड़ान होए खातुन। मतारी बाप एकर मर गयन, लेकिन एका आपन खाता खोल के गहन, या हाँ, तब काने कर भाग जाग यवा। बहिन। जा बहिन बोलावत हइन, जो जा रही। गोड़ धइ ले, तोहार बूढ़ा आवत हइन। जैसे मालकिन आइन, देखा त अब से टेस्ट देखावे लागिन, हमें सबके पूछता ही नहीं है। तब महारानी भई हैं, देखत नाहीं हो, अब हैं रुबाब नाहीं मिलता। जौने दिन बियाह होइ जाए, वह दिन पता नाहीं का करिहीं, कबहूँ अइहीं कि नाहीं। अब वैसे भी कहाँ हम पूछबै करब एका। हम त आइब। हाँ, आवा, यहीं बैठी है। हे देखा, इतना एटीट्यूड मत देखावा, जानू कि नाहीं, बहुत आऊ है, तोसे निक घरे में हमार बियाह होए। अरे बिटिया, तू चिंता जिन करा, तोहार और धूमधाम से करा। अरे पतोहू, खुश रह, खुश रह, हमार दुलहिन, इतना लेट कइ दिहू आवइ में। करे जो हम ना ले अपने दुलहिन के। तोहे पता बा, तोहे बिदे का का बनवाए है, तोहार फेवरेट विकास भैया से बनवाए है मूंग दाल का हलवा, पनीर टिक्का, तवा पनीर, मशरूम चिल्ली, मशरूम ड्राई, ओकरे बाद नूडल्स, पानी पूरी, टिक्की चाट, अउ केतना आइटम त हमें याद ही नाहीं आवत, कुल चीज तोहे बिन बनवाए दे हई। काहे मम्मी परेशान होए लगी? अरे हमार पतोहू आवता त कवन एमे परेशानी बा? खा, मिठाई उठाई नाहीं खाऊ, हम अपने पतोहू का अपने हाथे खियाऊ, रच के खा। हाँ, अउ चिंता जिन करू पतोहू, पाँच ठे नौकर चाकर हन, अउ ऊपर से नीचे ले पूरा 16 रूम बा, एक ठे हॉल, तीन ठे डाइनिंग एरिया बा, जैसे खाना पीना बिदा। पी ले बहिन, बहिन। अरे, पनिया पीब है हम। पनिया पी ले बहिन, एक्को गिलसिया में के पनिया नाहीं चुका। ठंडी में के पानी पियता है? अरे, नहीं पिया, जब पियास लाग होए, कब्बे के रास्ते से आई हैं। हाँ। कुछ खाए ना आई हैं सबेरे से। गिलसिया में कुछ लाग बा का? माजे ओजी वाली नहीं आई है? माजे वाली तीन चार ठे हईन, कहाँ कुछ लाग बा? तोरे सबके नुक्सा होत। ला दुलहिन पिया। अरे राम हो, हाथे का पियावत और पिया। अरे, 2 दिन के चाँदनी बे फिर निहारा पाक। हाँ, नान के लड़किया भैया देखत ना। इतनी मोट के ससुई बा, जब चार लात दे ना एड़ बेड़, तब पता चले। हम का सोचत ही कि अब तू यहीं रह, तू कहन का जाबू, का बहिन नहीं अब रख लेत ही, इहीं से बियाह गवन कइ लेबै। बर्तनवा के माजी? हाँ, रख ले तू ना, कौनो इनका बिना काज ना होता हमरे हियाँ। अच्छा, चला ठीक बा, तब तू यहीं रह, कपड़ा सपड़ा अपन मंगा लू, नहीं जाए दे, कवन कपड़ा लत्ता हम नया नया कुल यहीं खरीद देबै। अब त हऊ हमार पतोह है। नाही मम्मी, रह मम्मी संगे ना वही। अच्छा, चला भाई, तोहार मन बा कुछ दिन और मम्मी के लगे रह ले, ओकरे बाद त हमरे लगे अबू ना। ए बहिन, चला ऊपरा घर दुआर देख ला। का घर दुआर देखब, उ तो बहरा में से देख ले हैं। अरे बहिन, तोहउ हमेशा ठर्रस बोलत हू। चला देख ला घर दुआर, केतनो ना आपन। कहिया के मिठाई हौ, झुरन झुरन पकड़त है, जो पापड़ से तो दतवा ना फूटे हमरे। बस पैक करा मम्मी, ऐसा ही बा है, निक ना बा। और गिल्ला गिल्ला बासी जैसे लागत 5-6 दिन के, ई के खाए? बासी या कबे काला ही बनवाए है, आँखी तो देखे ना यहत गऊ, तू सभी तो का जनबू, ई पपड़ी या देसी घी एक खाऊ है, बोलिन दिहू पहिले। ला पानी पी ले, ला। ला दुलहिन पी ले। ला पी ले, पी ले। ला। अरे मम्मी। अबे हमार पतोह है, हमरे सामने हमरे पतोह का अपमान जिन करत जाऊ। हे देखा बहिन, निकरि जाऊ हमरे घरे से। जगह ना दिया। ऐसे बोली जात है हमरे घरे आए के हम एक ठर्रस बोलत हूँ। अरे नाही, वो ऐसे कड़क कड़क बा, हमरे दांत जानत हूँ, दांत ना आए बा। तो जिन खात जा, धई देता ही। इमे बोले वाली कवन बात बा? मम्मी हमार वैसे ही बाहिन है, बुरा मत जा मानो। नाराज जिन होआ मम्मी, उ त हम खाई लेत ही। ले, खत्म हो गयो ना प्लेटवा में से, हमरे हाथे में बा। लेबू बहिन? नाही, हम ना लेबै। ला मना होई त लई ले, पछताबू। नाही, हम खाइत ना मीठे, हमरे सुगर बा ना। अच्छा। इतनी मोट के खुदे है और मोटाई जावे मिठाई ए मम्मी, सुअर नाई होत है, सुगर होत है। अरे उहै जवन होत होई। ए बिट्टी, चला आवा ऊपर कमरा देख ले, चला बहिन आवा ऊपर चली। हाँ, चला। चला, चला दुलहिन, तोहई तोहार कमरा देखाई देई, जहाँ हमरे बेटवा के लइके तू रहबू, सबसे मिलवाई देई, के का बा परिचय कराई देई। और हम इही के नाते तोहे बोलाइन ले, जब वही कुछ नाय होता त इहीं चली आवा। तोहे ब्लाउजवा होई गे? हाँ, होई। तोहे एक दइया हम देख ले, तोहार साइज जान गए। अरे राम। टेलराइन से गए बताए कि मेरे पतोहू कितना इतना होत है, तुरंत ही सी दिन देखा कितना फिट फाट होई गया। है कि नाय? हमार त बात ही अलग बा। अच्छा चला, गप्पा लड़ावत रहबू, यही दिन बीत जाए, हमें सबके जाऊ के बा। अच्छा। अनियार होत है। चला तोह सबके खियाई पियाई, ऊपर आवा। चला, आवत जा। दुलहिन आवा। बहिन चला। हाँ, चला। देख मम्मी, रची कैसे कूद के चली गई ने। अरे, उहे सुड़त हन जैसे यहीं रही ही। ये मम्मी नाई ले। तब का न जहाँ चुनौटी ना आवत, वहीं नाई ले। वैसे देखबो न करी। हाँ। जब न देखी तबे कुछ हमें दिहू, अब नहीं तो उनके सामने हम कुछ खा पिए थोड़ा। हाँ, तब का न कुछ होए, हम त झटक देबै। अब गजब उठ के चली गई, उड़ के पूछबो ना के हाँ दीदी चलबे तहूँ, हाँ मम्मी चलबे तहूँ। ये सुड़त हन जैसे फेर ना आई ही हमरे घरे। हाँ, तब का न, फेर रहे दीही, छोड़ दे उन्हें। फेर आई ही ना त लतवा से कचरब। हाँ, चला। ये ज्यादा उड़त हन। चल। आवत जा, आवत जा, बैठत जला, बैठे। बैठे बिटिया। मेरे बिटिया जैसन हऊ। ले आवत दे जे नाश्ता दा खाई। अपने पतोहू बिना स्पेशल बनवाए हई। दा। जीजी। ले बहिन, ले खा। ले पतोहू, खा। अरे राम, अपने पतोहू ढेर ढेर देत ही। ले, छाना। खाइ के देखा नीक बा। अपने पतोहिए के पहले हम चिखाई दे एक ठे। अरे मम्मी, आप बैठे। अरे राम, हम उहाँ न जरि जाए। ला, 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 देखा। नीक बा? हाँ, बढ़िया बा। चला, बढ़िया बाटइ है। तू कहि दू नीक विशाल, विकास भैया, फिट बा। अरे राम। अरे मम्मी, ये बस। सुना त ससुई। खा, खा, खा। बाप रे, जैसे लागत इनके परी पाए हैं कुलछना के। इन्हें जानत हैं, जौनी दिन गोड़ी गई घरे, वही दिन नास भ सत्य। हमरे सब के ओरी ताकत नाहीं है देख के। अरे त उड़ी लेवइ दे, जाई दिन उड़ाई के बा, एकरे बाद घर खाई ले, खाई ले, अब ना। बैठे हैं आप। नाहीं, हम जाई और मेहमान के देख लेई। अच्छा। अब देखित कैसे बोला थी, ना बोली हमसे सबसे। खाई ले बिट्टी, अच्छा त बा। तो हम कहाँ कहत है कि ना नीक बा, आ गया, कैसे गबर गबर खात है। खो मम्मी। तोहर ससुराल हो तो होई त निके लागे। आ खाई का? जुड़ाई आई है का यहीं? करेजा खुदे जरत है हमार, देख के हार्ट फेल होइ जाए लागत है। अब कितना बनवाए अहिन देखत हो, पाँचों प्रकार के, बड़ा पैसा वाला है नेन्हन लागत। खो मम्मी, खो, देख नीक बा है, हमहू के नीक लागता। दे दो नहीं भर लेंगी हो, हलल हो, ये खाई ले। काहे ऐसे बोलत है मम्मी, खाई ले। जुड़ा जा जबनिया कैसे लड़ावत है, ये ना, मम्मी। ये ना तोहर बूढ़ा है जानू, अब हाँ कूच देबे धई के। नहीं खाता हो खा। और हे देखा, अपने बूढ़ा जिन बताओ कि मम्मी ये खाए रहे। खो मम्मी, खो, न बताए। अपने औकात में भुलाई गई लागत। अब हाँ, एक घंटा में चलबू फिर ले वहीं। खाबू? जाए दे तू, ओकर जूठ खाबू का? या देखा, हमें क्या तक खातू ने? ओसे जिन जबान लड़ावा, इनका तो घरा चले दे तब कूचब। हाँ। आज उड़ ले, अब हाँ चले ही फिर एक घंटा में घरा। अरे बुढ़िया जानत है नहीं रहबै क्या? बुढ़िया खियावत है, गबर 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 खात रहेन। हाँ। केहू देखत ना है ना? केहू देखत ना है ना, खाए लेत है। अब अपने बूढ़ा से जिन कहू खाए हैं, खाइन है मम्मी, कह दू हम खाए नहीं आए रहे। अरे राम, गोबर, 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 गोबर खाए जाता है। ये बड़ा निक बा। हाँ, तब का निक तो बटवाई क्या रहा? देखा, जैसे खात हैं, जना खिचड़ी खाए आए हैं। घरे इतना खात रहन भात शाम के, तब ना आए। पाए ना होई। हैं। बड़ी खुशी भई हैं, ससुराले आए हैं। हमार तो पावत ही नहीं है। हमार बस चलत तो मुड़िए मसक दे हो, मर गए होतिन तब इनकर आन के देखे हमार खून जरत है। अरे मम्मी, गाजर ओजर कुल बा है, ये कितना कुछ सामान रखा बा। हे झोलवा में चोराए चलतन दू चट्ठे। कहाँ लिया हो झोलवा? न तो पर्स लिया हो, न तो झोला। यही कमरिया में खोस ले तू, न तो हूँ गजब हौदा हम खोस ले तो उससे न बने त। ऐसे। बे, कहाँ देखा त? एक तई ले ले। चला न जाए मम्मी। एक तई ले ले। हम ना लेबै। हले रे, तई चोराई ले। उ का करे चोराई लिए? ब्लाउजवा में ले रहा, तनका घेउरत है। अब आप फोड़ देबे तो रख गई। कैसे ताकत आई जना खाए ले जाई हैं। अपने घरे छूड़ी नाई बाटे, लिहे चल तुम दू चट्ठ बाई बहुत। तब काने कर मुड़ी रहता ही खोए। हाँ, हले रे, एक तई चोराए चल। का मम्मी, तू सबे का करत हू? तैं का चोरउबे, तोर तो ससुराल हौ। काम करा, इनसे पूछ ले, मलकिन है ने, मलकिन बन गई है। अच्छा खा, अब हम आ जाई। गबर गबर खाए ना जल्दी जल्दी, ऐसे भी घरे कभाऊ ना मिला रहा। हाँ, तब का ना, कहाँ आँखी देखे मिलत हमें सबके। ओकर ससुई देखत त ना ना। केहू ना आइने, खा। जल्दी जल्दी खो। हलवाई लाग हन मम्मी। ए, हलवाई के मारा गोली, तोहरे त नटम छेदा ही ना आइने। खा जल्दी जल्दी। तोरी के लिए ना हो जाबे। कहो दुलहिन, ई बतावा, कौनो तोहे दुख तकलीफ त नाई बा? नाही मम्मी। तोहर सौतेली महतारी हईन, उ उनकर सगी बिटिया हवे जो नेकैया? हाँ, उनकर सगी बिटिया हईन। अच्छा, देखत है यो केतना ठाट बाट से आई हईन और तोहे कैसे रखत हिन। गई रहे देखे बिना त कहई, "हमार बिटिया ना करे, करिया काबर हन।" अउ आई हईन, कहाँ हईन? पता ना, वही खात होइहीं। जब से आई हईन बहिनी, तोहे नेवर ना लागई, भकर भकर नाश्ता ही पानी पे एकदम टूटी हईन। अबे खाना पीना बनवाए है, कब खइहीं? देखे है मशरूम क्रिस्पी देहे है, खाइन है, ओकरे बाद पानी पूरी खाइन, टिक्की चाट खाइन, पनीर टिक्का खाइन, तवा पनीर बना रहा, उहउ खाइन। एस टूटी हईन, जना कबो कौनो चीजिया आँखिन नाई देखे हईन। जाए दे मम्मी, बुरा मत मानू हमरे मम्मी के। नाही दुलहिन, का करे बुरा मानब? इहे या तोहार घर, देख ल खूब निक, कहीं माई तोहे रहइ के बा, ठीक बा? हाँ मम्मी, ठीक बा। हाँ, बेड ओड कहबू त अउर नया निक बनवाई देबै। नाही, सही बा है। अबे जब बियाह होई लागे ना, एका पूरा पेंट करवाओ फिन से। अउर कुल चेंज करबै, बेड ओड नया खरीद देब तोहे बिदा। तू चिंता जिन करू, कौनो सामान लइके जिन आऊ, 1 रुपया प शादी करब तोहसे। न दहेज लेब, न कुछ, न उ सबके देखाउब। जब से आई हैं टूटी नहीं कहत ही, तोहार सौतेली महतारी हैं, तोहे डांटत ओटत हिन त नाई? नाही मम्मी, ना डरतीन। देखत है तोहार ठेठरा देखात है, कुल करत करत मरी जात हू है। हमरे घरे रहू, देखू इहे कैसे होइ जात हू। भेजब तोहई यहीं से, जब बियाह होइ जाई, यहीं से वहीं भेजब, कह देब, "देखा बहिन, देखा कैसे बिटिया रखी जात है, कैसे पाली जात है।" अब खाई ओई लेई, ओ सबे चली देखी बहिन कहाँ हईन, हुरतई रही कि हल्दी लगई हमरे पतोहू के कि नाई? हाँ मम्मी। हाँ, तू ही बैठे, बहरे जिन निकलू। सब नात रिश्तेदार सब अब हैं देख ले बियाह, हम का देखे? ठीक बा मम्मी। हाँ, यहीं बैठे, पल्लू वल्लू जिन लिहू। ठीक बा। हाँ, कौन जरूरी बा लेके चलत ही, तू ही बैठे, देखी तोहर मम्मी कहाँ हईन। केहू देखत त नाई बा। का रे मम्मी, तै त बेहबल भई है, खाइन के टूटी है। त खाइन बिना आई है कि कथा बिना आई है? सब देखत है तोके, निचवा सब पूछत है, कवन मेहरारू हाउ, गउँवा क त नाई है भाई, भकर भकर नावत है। और के देखत है छता पे, त केहू नाई बा। कैमरा नाई लाग बा का, बउरा ना हो। आई हो माई, सब देखत होई निचवा। हाँ, तब का न? जाए दे, ना खाब अब। कहाँ गई वो सब खाइए बा? अरे बेहबल भई है न, अपने सासू संगे ऊपर नीचे, ऊपर नीचे नाचत ही न, हमें तो पूछता ही ना आइबे केहू। तबै त कहत रहे बियाह कर लेता हिन, तब त ना आए केहू करबै करबै। अबही कइ लेई। कइ ले हो तू त रानी बन के रहतू, अब का कइ लेबू? अब उन्हन मनही क्या? अब ओकर हल्दी मेहंदी होत बा, अब ओकरे नाम से ऊपर गवा तारीख दिन, तब तोहार होए का? हाँ, तब का न, कार्ड ओर्ड बड़ा VIP छपवाए हैं। VIP ने छपवाई ही उन्हन, VIP हबई केहन। हाँ। घरा देखते त हम तो पगला गए रहे। लुगैयन बनवत हन खनवा वनवा, नून ऊन झोंक देई क्या? चाहे दे तू झुका नून झोंक देबो, बियाह करिहें। एक काम करे ना, हल्दिया होए लागे ना, उही में नून मरचा नाई देहे। अपने घरे रहत त झोंकबो करीत, यहाँ कैसे झोंक देई कुल नून मरचा? ए, उही हलवइयन के लगस कतौ होए मरचा बुकनी, ऐसे ले जाओ, हथवा में लगावत रहो, लगावत रहो, मिलाई दो, धीरे से लगाई दो, तेजाब छिड़क दे ओकरे गलवा पे। न? जर जाए कुल। तब का खलरा छोड़ दे। हाँ, तब कहीं परपरात, परपरात। कह देब जना हम सब लइ आए रहे अपने घरे से कुछ। हाँ, तब का? हाँ। उड़त हिन बड़ा, उड़ लेवे दे। कितना बढ़िया लागत ना मम्मी घर औरा। हाँ, निक लागत है। चौमिनिया? चौमिनिया? चौमिनिया ना मिला। अबे नाई भरा का तोर? अरे होवा बात है, चल ले ले, चल, चल। अरे राम रे, चिम्मचे से तो उठता ही नहीं आईने। चिम्मच फिम्मच फेंका छिनारी के, हथवा से ऐसे बढ़िया बा। ए बहिन, का बहिन आराम से भर लेता हूँ पूरा, नल्ली मटक जाए, छिछनी चढ़ जाए चाउमीन। अरे वो नून तेल चीखत रहे, देखे कैसन बा। हम तो चाउमीन खाबे ना करे थे। अरे उ त ठीक बा बहिन, तोहरा ही घर आराम से खा, कहबू त पार्सल कइ देब, घरे लेहे जाऊ। हक्का नूडल्स पाए हऊ, भक्का भक्का भरत हऊ। अरे समधिन, हम चाउमीन खाबे ना करे, मैगी सैगी, हमरे नटाई अटकत केचुआ के नहीं है, घिन लागत है। हाँ। ई तो बिटियावा जबरदस्ती दे दे, सुबह चीखत रहे। अरे राम रे, भरे पड़े हैं न, कहत हैं खाई त नाई। चला हा पतोहिया के जात रहे हल्दी लगावे, तोहरऊ तो बिटिया या, चला लगाई दे। हाँ, चला लगाई देता ही, काहे ना लगाऊ? अब आई है तो लगावइन के देखा पड़े। बहिन, बुरा जिन मानू, जितना नात रिश्तेदार आई हैं, सबके नजर तोहरे बा। कहत हन, कवन मेहरारू आई बा, जब साहब भरे पड़ी बा, भरे पड़ी बा। अब तू ऐसे ही हबई कि हू, देखत हई कब से मूंग दाल हलुआ पाए रहू, गचर गचर खाऊ, अउ काजू बीन के धई दू, कहत हऊ खीरी में ना आऊब। बहिन कहे हो तू, हे या काजू बा ले, लेहे जाऊ, दई देत ही ले। नाही, काजू तो हमरे घरे 3-3, 4-4 किलो धरा बा। अच्छा, गड़िए जाए छोड़े त पठवाई देहू। जब 4-4 किलो धरब चौमिनिया तब ना खाबू, लेहे जाई? लेहे जा। जाए दे कुकुर सुकुर खाए। जाए दे, तू यहीं धरा रहा दे, का होए? तब का, धई देत ही। चल, चलत ही आवत तब। हाँ, चला। हाँ। ये त और मोट के भैंस कन्नी के हंसाई के पहुँच जाथिन। खाऊ पिए में विपत लाग बइया घरे। जब से आई है तब से देखत छुछमाछर ऐसे एक जनी, एक जनी पहुँच जाथिन। बहिन आवा। हे भगवान हो, ई बुढ़िया ना हमार जीव न छोड़, ऐसे चखाबे न करब। अरे मोरे माई मा पतोहिए केतनी नीक लागत, नजर न लागे ना बेटवा। हाँ, जमत है ना। जोड़ी जमता। हाँ। हाँ, चला कैमरामैन फोटो खींचे, अपने पतोहू क हल्दी लगावे जात ही। हल्दी लगाओ रे, तेल चढ़ाओ रे, बन्नी का गोरा बदन चमकाओ रे। हमार करियवा, अब बेटउवा तहू लगाइ ले। हाँ अम्मी, आज जमत ही, देखत हूँ। हाँ, जमत ह मम्मी, नाहीं जमत है इनका। हाँ, तू पियर पहने हो, हम कहूँ पियर पियर देवाए। हाँ, और का ना, पियर पियर हल्दी लगावत ही। हाँ। ला देखत जा, जे जे ताना मारत रहू रान पड़ोसी, कहत रहू तोहरे बेटवा गाड़ी हर दिन न लागे, हर दिन न लागे। देखा केतनी निक पतोह लइके आई है। अब तोहार से कैसे फाटे छितराए, पूरा गाँव में केहू बा हमरे पतोहू की नहीं है। केतनी निक मा पतोह बा, अबे पार्लर ना आई, फेशियल वेशियल ना कराए बा। पतोहू तोहर फेशियल वेशियल कराए देब और चमकबू तब। ले करियवा तहूँ, कहाँ तै रहे? का अम्मी बेइज्जती करत रहा? तै बापे पे चला गए, नहीं त हमरी की नहीं है, निक होते। हाँ, लेकिन अब बढ़िया दुल्हन त देवाई दिया त हुआ। हाँ, उ त ठीक बा, अब सब कहे बेटउआ इतना करिया रहा, निक पतोह पाई गई ने। लेकिन तो नतीवन गोर गोर होई। हाँ, पतोहिए जाई त परछाई आपन जिन पड़े। हाँ, ठीक। हाँ, आगे पीछे हमरे पतोह जिन रहे, जे करिया होत जाने रहा। चल, हम चला जाई परदेस का। त के हो आए नदी की गाड़ू? तहिन हो आए दे। अरे बुद्धि नाई भवा, बियहई जात ही एनहई नदी गाड़ू के। हम होवाई देब रे किरहवा, लेते हरदी लगाओ, चुप रहते ही। चल, अच्छा, ठीक। हाँ। देख बेटा, वो गाँव दे सब केतना ताना मारत रहा। हाँ, अम्मी, हाँ। बहुत कहत रहन, कहन करियो तोहर बियाह ही न होए। एक खिन का महतारी आई बा, हाँ। खाली उहे चाउमीन, पनीर चिल्ली, हाँ। तवा पनीर खाए में एकदम बेहबाल भई बा। ए अम्मी, हे छेनवा जौन रखा रहा ना, देखे पिछवा जाए चार चार पाँच पाँच ठी मारत रहे। बाप रे बाप, का दुल्हन था, मम्मी बेइज्जती कराई दिया है। जितना नात रिश्तेदार आई हैं, सब उन्हीं पे नजर गड़ाए हैं। कहत नहीं कौने गाँव के मेहरारू हुआ, कैसे कई माँ समझी नहीं, टूटी ही अहिन एकदम, हाँ। खाए भी ने। और जौन क्रिस्पी मंसूर उ रहा ना, हाँ, मशरूमवा। मशरूमवा, अरे, कहीं कहीं गोस की नाई लागत बाटे। हाँ, उतना तीत रहा, तब सूसू कइ दाबे हैं। हाँ, छोड़, चल ले, हाथे में लगाओ। सब जने आवई, हाँ। फटाफट लगावई। बहिन आवा, ये त खाइन में बीजी हईन। जा भेज मम्मी, जल्दी जल्दी। हाँ, खूब आशीर्वाद हमरी दुल्हन के। पाउडर लगाए रहू, का लग गा? हाँ। जा जल्दी भेज और जने के ना लेट होइ जाए। नहीं, नहीं, भेजत है। ये आवत जे बहिन। हाँ, बुलाओ। और खुश हऊ? हाँ, खुश हई। हाँ, अच्छा लागत बा? बहुत अच्छा लागता। आओ अम्मा। ला दमाद लगाई देत हई, हाँ। रच के गोराई फोराई जा, वैसे भी भूजा है निकोला नाई। जौने कोठरी में देखी है दिया लेके हेरी, वही दांत चमके। ला तोहर वो लगाई देत ही। अरे अब तो जुड़ाई गई हऊ ना। कहे रहे राण के बहरे जिन निकरे, जिन निकरे। हमरे बिटिया के आगे पीछे कराहा लेके दौड़त रहिन। अब तो जुड़ानो। जाए द अम्मी, तोरे अम्मा उम्मा कैसे बर्ताव करत हिन, कैसे रहत रहो तू घर? जाए द, उन सबे ऐसे ही बाहिन। अच्छा। अरे राम हो, दुल्हन बन के बैठी है, इन्हें आप तो खुश हऊ ने। नून मरचा नाई मिलावा, नीक नाई लागत कलर। ए, कायदे से हमरे मेहरारू के लगावे कोई हल्दी लगावा। मम्मी तार बड़वार रहिन, कुछ नाई बोले, ज्यादा बोलबू ना, तार जौनी लगाए हऊ ना, तितली मार के निकाल दे। अच्छे से लगावे कोई लगावा। देखत है तू सब जब से आई हो पगलई करत हऊ केवल हमरे मेहरारू के साथे। ऐसे तार बहिन होई के करत हिन, तू बोलतू नाई। जाए द, का कही? तू ही चढ़ाए हो इनका सबे के। अब लेकिन अब चढ़ावे के नाई हुए, अब केहू के डेराऊ मत। अब तू हमरे घर के बहू हऊ, तोका डेराए के नाई हमरे रहत भी। ए बहिन, आई तनी यहाँ आवा, बिटी तहूँ आव। गहना गुरिया सौंप देई तोहरे महतारी के। बोलाऊ का? हाँ बिट्टी, बैठ, बैठ। का रे मम्मी, गोड़वा बैठ जाता है। का बहिन, बिटिया गोड़वा तोड़ देबू का? देखा बहिन, हवई तोहार सौतेली बिटिया ई, ओइसे तू गहना गुरिया देबू न, जब से आई हऊ खाइन में टूटी हऊ, पूरा नात रिश्तेदार गन्हवाई देहन, के आइबे, के आइबे, जब से आई हऊ खाइन पे परी हऊ। त हम कहे अपने पतोह के हम खुदई गहना गुरिया बनवाई के दे देई, कुल धरे रहे। अब इतना नात रिश्तेदार रही, हम नाई चाहत ही बेइज्जती होई जानू, त तोहई दई देत ही, तू पहिराए रहू, हम बारात लइके अउबै त। देखा कुल कंगन ओंगन हार ओर पहिनाई दिहू। बहिन, ए बहिन। मम्मी, बहिन। ए मम्मी। हे मम्मी। अरे बहिन, कहाँ अटैक आवत है का बिट्टी? मिर्गियो आवत है। मिर्गी? हे मम्मी। ला, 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 सूंघा, सूंघा। रहे दा, रहे दा। सूंघ, सूंघ, सूंघ। बिट्टी, सॉरी। ले हे मम्मी। बहिन। बहिन। मम्मी। ए बहिन। ई तो गुम हो गई बा।